का जनी सरसैया माहू लाग गए हैं। हाँ, ई सरसैया कौनी मेर हुअन चली जाती है? हमका पैसा दियो। पैसा? हाँ। पैसा काव करबू तू? तू काम ना पूछो, हमका पैसा दियो, हम पैसा लेके जाई बस। अरे भाई, तुहैं जवन जरूरत रहत है सब लाइके हम दीत है, अब तुहैं पैसा कौन जरूरत पड़ी गए? हम कुछ ना जानी, पैसा हमें दियो तो दियो। पैसा नहीं ना भाई। तोहरे कबो पैसा रहत है? कबो तो पैसा नहीं रहत है। आखिर तुहैं पैसवा कौन जरूरत पड़ी गए? तूसे जरूरत से नहीं मतलब बा। तू हमें पैसा दियो, हम लेके जाए, हमें देर होती है। पैसा नहीं ना, बाबा तो हम मांग मांग खाइत हन। दे दियो पैसा, कहती हम। अरे भाई छोटू मम्मी, पैसवा फुरे ही ना है ना भाई, नहीं तो दे ना देतन हम। जाई थे तोहरा पहिरा दियो। हे, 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 खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो सामने तू। का पहिनाई देबू हमार? पैसा दियो, जाई डायपर लेके आई। तुहैं कौन जरूरत पड़ गई डायपर के? भगवती काटू, हमें नहीं जरूरत पड़ गया है। तब केका जरूरत पड़ी है? पड़ौना का पेट झरत है, छर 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 छर। हम कहाँ ले फेंकी? वही डायपर पहिराओ। पड़ौना के डायपर पहिनावे जाती हो तू? का करी फिर? तुहैं तो बहावत फेंके के नहीं पड़ता है। हियाँ ससुर कहे कि हम कच्छा खुदे नहीं खरीद पावत हन, ये पड़वा के ताईं डायपर खरीदे जाती हैं। पैसा दियो, हम जाई डायपर खरीद के लाई, पड़वा के पहिराई। पैसा नहीं ना छोटू मम्मी। हाँ तो ठीक है, जाए थे जौन तहार चड्ढा रखा है और एक ठो कच्छा रखा है, वही पहिना देबे हम, रह दे दिए। हे, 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 हे। हम चंदा इकट्ठा कइके तो पैसा कच्छा खरीदे ने। तो का करी, वके पेटवा वैसे झरत है तो का करी? तो हमारे मान का नहीं ना रोकब। अरे तो हमारे मान के है रोके का? तो पैसवा दियो डायपर वाला कि पहिनाए दी। ओहो, अरे जैसे तू डायपरवा के ताईं दिमाग लगावत हो, कौनो जातिउ डॉक्टर साक्टर पकड़ लउतिउ। कहे तो डॉक्टर बुलाए लो, बुलाए भाई। अरे तो पैसा न ले। भगवती काटू, हम बुलाए जाओ तो पैसा न ले। हाँ, ये का तो हम भूल गए। ये का तो भूल गए। जाइते हैं जौन बिस्तरा ओढ़त हो, वही के लपेट दिए बच्चू तरे भरे में करे। ए छोटू मम्मी, हे हमार कथरिया न लपेटे जाओ। तो कौन लपेटी? लो बुशर्ट उतारो, लो, लो कर दियो टी शर्ट, लो दियो। लाओ। काओ? लो पैंट उतारो, जाए एक पहिरा देबे का काट के वहीं पर से पहिना देबे। ये ताक नहीं, उतारो टी शर्ट, या तो पैसा दियो तो कपड़ा दियो। अरे पड़वा के पेट झरत है तो हमार टी शर्ट ले जाके पहिना देबू? पहिनाउब ना एका, एका जाते चीर के लंगोटी बनाओ, लंगोटी बना के पहिरा देबे। लाओ दियो। हियाँ हमरे कच्छा खुदे ना है ना, और ये जाती है पड़वा के लंगोटी पहिनावे। हाँ, लाओ दियो। लियो।